जल्दी जल्दी सनिया घसिया चलाई लियो ना, बूढ़ा बलावत ही, कब से गोहार मचाई या ललकी या दखिनैया। जल्दी जल्दी चलो बहिनी, देखी का बात है, आखिर काहे बलावत ही बूढ़ा। अरे ललका जीजी, तुहू जानत हो, हमहू जानी था कि काहे बूढ़ा हमरन के बलावत ही। अरे बुढ़ऊ कत्ती छछमादी ही, छछमादी, हाँ। आखिर इतना बरस पे आवत हिन बुढ़ऊ, तो उन्हीं के राह ताकत ही। उहे कहत होइहैं, बड़की जीजी लगा फोनवा नवा लगाई दियो, देखो कहाँ पहुँचिन, कहाँ नाई पहुँचिन। उही से गोहरावत होइहैं, बन ठन के बैठी नाई ही, कब से अगुआरत ही, वही से बलावत ही हमरन का। अरे दखिनहा, अपने सबके समझे के चाही, चाहे के बूढ़ बुजुर्ग रहे, चाहे केहू जवान रहे, प्यार मोहब्बत कब्बो नाई मरत है जानियो। प्यार मोहब्बत जिंदगी भर जिंदा रहत है, मरे के बाद जिंदा रहत है। तो जानो बूढ़ा अगर बुढ़ाई गई तो का भऊ, बूढ़ा अपने बुढ़ऊ से बहुत प्यार करत हन, बहुत प्यार। देखत नाहीं हो कस आईलाइनर, मस्कारा, लिपस्टिक, काजर कुल लगाए बूढ़ा बैठी ही बुढ़ऊ के इंतजार में कि जल्दी से बुढ़ऊ आवे, देखे हमें, हम उन्हें देखी यही। तो काहे नाई के छछमादी हो दखिनहा, काहे नाई छछमादी? अब हमरहिन के ले लियो, हमरे सब बुढ़ाई जब तक हम कलुआ के बप्पा के, आ कि तू सलनिया के बप्पा के नहीं याद करबू, बताओ। अरे ललका जीजी, कलुआ हमार लड़का हुआ है, आ सलनिया तोहार हुआ है, तू भुलाई जाली है नहीं काहे? अरे काहे नहीं याद करा जाई? अबही जवान ही तो का जवानिये भर प्यारे रही, बुढ़ापो में प्यारे रही हो ललका जीजी। हाँ तो वैसे जाना है दखिनहा, नाई केहू के कुछ कहे के चाही जानियो। अच्छा ठीक है हो ललका जीजी, नाराज ना हो, जल्दी जल्दी चलाई दी थे। आ चलो देखा जाए बूढ़ा का करे का बलावत ही हमरन का। अरे दखिनहा, ई बतिया नाई जानत ही, बड़े मौके पे बुढ़ऊ आवत बाटिन। ऊ का हो ललका जीजी, ना होली है, ना दिवाली है, ना खिचड़ी है, ना पंचमी है, तो कौन मौका हो ललका जीजी? का कहत हो कि बड़े मौके पे आवत ही? हम कुछ समझन नाई। अरे दखिनहा, तू नाई जानत ही, आज वैलेंटाइन डे हुआ है। आज वैलेंटाइन डे हुआ जीजी, तो चौका डे कहिया हुआ है? भक बउरहिया, वैलेंटाइन डे नाई रे, वैलेंटाइन डे। अरे आज प्रेम दिवस हुआ है, हाँ, आज प्यार मोहब्बत के दिन हुआ है, आज बूढ़ा और बुढ़ऊ के दिन हुआ है, आज कलुआ का बप्पा का दखिनहिया का दिन हुआ है, आज सलनिया का बप्पा का ललकी का दिन हुआ है, जानी? आज सिर्फ गर्लफ्रेंड, बॉयफ्रेंड, भाई बहन, महतारी बाप और दुनिया में ऐसन बहुत रिश्ता हुआ है। आज प्यार दिवस हुआ है, जानियो, प्यार दिवस, एक दूसरे के प्यार के दिन हुआ है आज। आज बहुत बड़ा दिन हुआ है, जानियो दखिनहा, समझियो? अरे समझ गए ना ललका जीजी, सही कही, बूढ़ा बहुत मौके पे बुढ़ऊ का इंतजार करत हिन जानो, और बुढ़ऊ तो बहुत अच्छे समय पे आवत हिन। आज प्यार के दिन हुआ, आज करे बुढ़ऊ बूढ़ा जम के प्यार। हाँ, हाँ, अब किकियाई ना मारो, जल्दी जल्दी चलाओ, नहीं बुढ़िया बस सौ सौ गारी देई हमरन का। हाँ, तनी भर दिया सबेर भय तो। चलो जल्दी जल्दी, देखा जा का करे कती बूढ़ा बोलावत ही। अम्मा हो, का बोलावत रही, चिल्लात रही हो? हमरे सब भैंसिया का चारा चलावत रहे न अम्मा, का हुआ? अरे का हुआ बूढ़ा, ऊ ऊ करे ही? अब मुंह में दहियो जमी के का करे ही ठंडिया में? ऊ ऊ कह के बोलावत ही, अब ना तोहरे बोली निकलत है, तब ना तुम्हारे रे गटई चीरा रही हो, अब तोहरे बोलिए नहीं डरियात है। का हुआ बोला कि नहीं बोलबू? आज गूंग बहिर बन के बैठबू बूढ़ा के आए के खुशी में? अरे भतार काटा लोग, तुमने से चिल्लाने कम चिल्लाने, हैं? ओठललिया ठललिया हमार कुल पता जात बाटे, कजरा वजरा कुल बह जात बाटे। बोलत बोलत हमारी मेकअप कुल डाउन हो जाता, तारे से बहुत बोलवावत ही। है नहीं का, ई नहीं की। अरे ये फोनवा लगावे कत्ती बलावत रहन, दिया के मटकी कहाँ रही गई? अबही तक देखाई नहीं परी, ऐसे कब तक सज संवर के बैठी रही? हाँ, बुढ़ऊ का राह देखी, ई मखिया खुया कुल पिराए लागे, राह देखत देखत, लेकिन अबही तक कोनो देखानी नहीं। है नहीं का, कहाँ रही गई? लगाओ फोनवा, लगाओ, अब ना बोलवाए हम मैं। देखत ही दखिनहा, बूढ़ा टस से मस नाई हुआ थी। यार वार तनको हिलतो डलतो नाही कि अब कहूँ मेकअपवा ना छूटी जाए। अरे मोरी मैया रे दादा रे दादा, ई मेकअप तो हम पहली बार देखे हन दादा। ई बूढ़ा केतना सुंदर मेकअप करे का आवत है। जा बपई, इतना उम्र होई गया, लेकिन अभी हम ऐसा नहीं मेकअप कर पाइला जस बूढ़ा कई के। ओ देखा, सुरमहिया काजर लगाए बैठी ही बूढ़ा। ओ जोधा नथुनिया पहिरे ही, लागत है कुल हरवा हरवा कुल पहिर के बैठे। हाँ बहिनी, या ललका जीजी, कुल पहिरे ओढ़े बूढ़ा फिट बाटी, बुढ़ऊ के राह ताकत ही। इहे जानो कि हम्मा लागत है बूढ़ा, अब बुढ़ऊ का जयमाल परी ही, नाते बूढ़ा इतनी सजी बजी ही। का लगाई बरे फोनवा तू, आपस में का खिखियाई मारत है? काहे चिल्लवावत है, बोलवावत है? तोरे चाहत हो कि हमार मेकअपवा छूटी जा, चाहत ही। भतार काटो नहीं काई। कही तो बात है, आ तो चलो माफ करें बुढ़ऊ के प्यार में, लेकिन बिहान, बिहान तोरा सबका बताई हम, काट देब दहिया उठाई के डंडवा। नहीं, लगाई दे फोनवा, कही दी था। हाँ, हाँ, मैं लगाई था। डायल किया हुआ नंबर अभी नेटवर्क क्षेत्र से बाहर है, कृपया कुछ देर बाद पुनः प्रयत्न करें। धन्यवाद। ए अम्मा, फोनवा तो नाई लागत है, नेटवर्किंग क्षेत्र से बाहर बतावत है। का करी अम्मा? का करी, कुछ समझ में नाई आवत है। कब के फोनवा करे रही, मटकी के हानि करी था, लेकिन अभी तक पहुँचिस नाई। आ लियो बूढ़ा, आई गई बड़की जीजी। अम्मा, हाँ, गोड़ धरी था। खुश रहा बच्चा, खुश रहा। और तोहर बाबूजी कहाँ बाटिन? वे नाई देखात हइन, हैं? कहाँ रह गइन? आवत हिन अम्मा पीछवा, वही सर सामान कुल निकरवावत हिन टेम्पुइया में की। सर सामान? ई बुढ़ऊ का घाव नाई हुआ था सर सामाने का। जब आवत हिन तब खांची खांची भर सर सामान हमरे कत्ती लइके आवत हिन। अब की बार कुछ ना कुछ जरूरे गिफ्टवा लइके आए हुए यहाँ। हरदैया हमरे कत्ती कुछ ना कुछ जरूरे लइके आवत हिन। उहे कुल निकारे में लागत है बाजी गइन। ऐसा अम्मा हरदैया तो पता नहीं, लेकिन अबकी ना तोरे लिए बहुत बड़ा गिफ्ट लेके आए हैं बाबूजी। का हुआ रे मटकी? का लेके आए हमरे कत्ती? अम्मा हो, हम ओका नहीं बताए सकी थे, तू अपने आँखी से देख लिया कि कौन गिफ्ट लेके आए हैं बाबूजी, कहीं नहीं तू ना बताया। हम सरप्राइज दिया बूढ़ा का, तो अपने आँखी से देख लिया अम्मा, हमसे ना पूछा। ए, में उदास हुए वाली कौन सी बात है रे मटकी? आओ, आओ, ई खटियावा पे बैठी जा। आओ, जा ललकी दखिनाही पानी दाना ले आवे, अपन पियो खाओ, इतना दूर दराज से आए थकी मानी। हे बनवारी क माई, देखा हम केका लइके आए हैं। केका लइके आए हैं? ई तो हमार सखी हुए चंद्रावती। लेकिन ई कौन मेर के आए हो? टोपी लगाए हो, माला पहिरे हो, हाँ? ई दुल्हा उल्हा ऐसे बन के आए हो? ई का माजरा है आखिर? अरे बनवारी क माई, अभी तोहर सखिए नाई रह गई, अभी तोहर सौतिन होइ गई, सौतिन। हम इनसे बियाह रचाई लिहन, बियाह। बियाह? काव कहो बनवारी का बापा, तनी फिर से बोलो तो। लागत है सखी हमार बहिर होइ गई का? हे जी, फिर से बताई दियो कि हम तोहार धर्म पत्नी होइ गए हैं, धर्म पत्नी। हम का जाने रहे सिर्फ बुढ़िया भर बई, ई तो कनवो से चली गई। तब तो तोहसे बियाह करे हैं चंद्रावती, तब करे हैं जीव के जरे। अरे हम शादी कई कई आवत है तोरे सखी से चंद्रावती से, ई तोहार सौतन होइ गई सौतन, ई हमार धर्म पत्नी होइ गई, बियाह कई लिहन रचाई लिहन इनसे। आज से तोरे साथे साथे रहिए, सुनियो कि नाई सुनियो, एक वक लगा के बोली। का कहत हो बुढ़ऊ दहिजरू पूते, तू भगवती माई हन आवत लइके चली जा, उखड़ पर उछिन देवई जा, तू का कहत हो बियाह कइ लिया है? लागत है तोहार मेहररुआ पतोहिया दूनो का दूनो बहिर होइ गई। और तेज बोले परी हो जी, ऐसे मेहनन का नाई सुनात बाटे, तनी और कस के जांगर लगाई के बोलाओ। अरे तो अब्बा यार पार होइ जाई बाबूजी, ना मन है चुपवाई लियो, बहुत बर्दाश्त कइ के इज्जत समाज के डरात डरात लइके आन की। चलो जौन होई बातचीत तौन घरे होई, तो यहाँ हमें क्यों नहीं रोक सकत है? तू धोए धाए पी लियो अब इज्जत आबरू, लेकिन हम नहीं धोए धाए हैं। जान लियो, कह दो उनसे चुपाई जाए, ना आज बही खनकई गाड़ी दिया भाव। हाँ, देखो बियाह कई के लइके आवत है, शर्म लिहाज कुल धोए धाए के पी लिया हो बुढ़ऊ। हाँ, हाँ, मटका दुलहिन, कुल इज्जत पानी कुल धोए धाए के पी लिया ही। बहुत इज्जत समाज देखन, अब नाई देखब, नाई देखब हम इज्जत समाज। अरे तोहरे सबका नाई चाही कि बनारस में अकेला बुढ़वा रहत बाटे, ला बुढ़िया का भेज दे, हाँ? ओका कुछ नाई जरूरत हुअत होई, ओका नाई अकेलापन महसूस हुअत होई, तोहरे सबका इतना अकिल बुद्धि नाई हुए, तो जब नाई भेजी ना बुढ़िया के, तो वही का नतीजा हुआ, नतीजा हुआ उ। जा बुढ़ऊ, एकदम तू बेशरमई होइ गयो। अरे मानी था अकेलापन महसूस होत रहत है, बेशरमऊ, तो तू ही चला आए हुआ तो कौनो जरूरी रहा कि बुढ़िया के हमरे वहीं भेजी, ही चला आए हुआ तो रहते तू ना जाने गौआ में काटत रहा गौआ तू है, हाँ? दूसर बियाह करे के कौन जरूरी पड़ गया तुम्हें? ई बुढ़ापा जुल्फवा में, आ? हमें यहाँ नहीं अच्छा लागत है, हमें बनारस में ही अच्छा लागत है, बनारस में ही। जाओ बुढ़ऊ, तुम्हें कीड़ा पड़े, तुम्हें कौआ चौआ चांगर खा दही जुरुक पूता उखाड़ी पड़ाओ तू, तोहार सत्यानाश होइ जाए। अरे एक दाई हमरे कनवा में भरकिया छोड़े होते हो ना, तो लाए के बूढ़ा के हम खुद ही बनारस छोड़ के चली जाते हैं, जाने हो? लेकिन तू दूसर बियाह कइके जौन लइके चला आया ना दुआरी पे, ये बहुत बड़ा गद्दारी किया हमरे बूढ़ा के साथे, बहुत बड़ा गद्दारी किया। हम तुम्हें छोड़ब नाई बुढ़ऊ, छोड़ब नाई। अच्छा मटकनो, अब तू होई गई हमरे घर के मालकिन पुरखिन, हाँ? हम तोहसे अब बताई नहीं कि हमें का करे का, का नाई करे का, का हमें चाही, का नाई चाही। अब तोहरे से का नाई समझ बाटे कि ला बुढ़िया के छोड़ दे, हम ही कही तब लइका अइबो छोड़े करे, तो नाई लावत रहे इतना दिन से। हम कितना देर बूढ़ा के लगे फोन लगा लगा कहेन कि चली आओ बनवारी का माई, चली आओ, लेकिन ये कहें अब आई, तब आई, अगले महीना आई, अरे माघ में आई, पूस में आई, ऐसा कुछ करे रही। तब कह लिया, लिया, हम बूढ़ा बुढ़ा हो अपन वहीं अस्थिर अकेला, हम अपन लइका दूसर रहब ही बनारस। हाँ, नहीं कहे। अब रखा अपने बूढ़ा का, हम यहाँ खुश रही और बूढ़ा यहाँ खुश रहे, और तोरा सब खुश रहो अपने बूढ़ा का लइका। तब भाई सोची कि झिनकू के बापा काहे इतना बिगड़ैल बाटिन। अरे जब बाप ऐसन बाटे तब पूत ऐसन नाई रही। खुनवा का असरिया कहूँ ना कहूँ तो रहबे करी। तू ही पे गा है हो, दही जुरुक पूत है बुढ़ऊ, तोरे ही पे गा है झिनकुआ का बापा। अरे बाप रे बाप, ई कुल दिना देखावे से पहिले, या सीता मैया, फाट जाओ धरती माता, हमें लई चलाओ यहाँ से, लई चलाओ। ई उमरिया में बुढ़पा जुल्फवा में कुल दिन देखे के पड़त बाटे दादा। ई हमार जिंदगी खराब कर दीस बुढ़वा। कबर में गोड़ रखे के समय आए तभी बियाह कइके चला आए। अरे मोरी माई रे, अरे मोरी माई रे। ये हमारी सासू अम्मा, तो टेंशन ना लियो, इतना बुढ़वा टुढ़वा धोखा दे दिया बाटा ना, लेकिन ई तोहार मोटकी पतोहिया तोहार जिंदगी भर साथ नहीं छोड़ी, नहीं छोड़ी। तो चवन्नी भर के टेंशन ना लियो बूढ़ा, ये हमारे बूढ़ा, हमारे सासू अम्मा ना लियो टेंशन। अरे नहीं रे हमार मोटकी पतोहिया, अब हमरे जिया की इच्छा खत्म होई गई रे दादा ही। अब हमार कुल इज्जत पानी धोए धाए के कुल पी ली, केहू से से मुँह लगाई, मुँह बतुआ नाहीं सकित है, एक्को दाना हमार इज्जत नाहीं रहि गए रे ददई। या भगवती माई, आओ हमें राहत लेके चल चलाऊ। कैसे हम केहू से मुँह मिलाइब, नजर मिलाइब रे ददई, अब हम नाहीं जियब, नाहीं जियब रे दादा। का करबू बूढ़ा, जब बुढ़वा दाई जरा फूटे कहीं उमरिया में जवानी छाए बाटे। देखो बियाह शादी कई के लइके चला आए दुआरी पे, एकरा शरम नाहीं लाग, कुल दुआ ढाक पिए बाटे, तो का करबू, बर्दाश्त कई के रहे के परी बूढ़ा, रहे दे बर्दाश्त कइ लियो, का करबू। अरे मोटकी ललकी दखिनहिया, अरे बपई रे दादा, सीना बहुत धक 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 होत रिया, हमें जान हार्ट अटैक आवत है, पकड़िया हमें, पकड़, गिरा जाइत बाटे रिया हम। अरे दखिनहिया ललकी पकड़े रहो, बूढ़ा पूरा बेहोश होइ गई। तनी नीक से चेक कइ लियो। अब एतना बड़ा सदमा लाग बाटे, तो हमें नाहीं लागत है बूढ़ा बच पइहैं। हमें जान बूढ़ा चल बसी। चल बसी?